का हो, तोहरे सब कहाँ से लइके आए उतना कुल गोभी? अपने गोभियो नाहीं बोआ बाटे, और आज बजरियो उजरियो नाहीं लाग बाटे, पैसा कौड़ी नाहीं देन ना, तो कहाँ से लइके चली आए उतना कुल गोभी वोभी? अरे अम्मा, गुरहू चाचा की गन्ना का पर्ची आ रहा, तो जात रहन गन्ना चुने हम, तो देखेन चटकीला चाची खेतवा में ही आपन गोभी वोभी तुरावत बाटी, तो हमहू गएन खड़ी रहन थोड़े देर, तो कहीं एक काम करो बहिनी, ले तुहू ले जा थोड़े, कहीं बनाए खाई लियो, तो हम कहन लेहे आए, और का करी बताओ। अरे नाई बिटिया, सही किहू, सही किहू, लइके चली आयो। हमार केतना दिन से मन कहत रहा गोभी खाए कहिया, आज लइके तू चली आयो। अब चलो बनाओ, बनाओ गोभी बढ़िया से ना, मसाला वसाला डाल कहिया, भूज भाज कहिया मस्त एकदम। और आज थोड़े कहिया ढेरे खाना खाबे हम। तो भैया बाबू बहिनी, हमार पतुओ गोभी लइके आए बाटी, तो यही बात पे यहाँ चैनल का सब्सक्राइब कइ दियो और वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट तो जरूर कइ दियो। आप लोग चैनल का सब्सक्राइब नहीं करते हो, सब्सक्राइब कइ दियो भैया, तो थोड़े का मनोबल हमार और बढ़ी और अच्छा अच्छा वीडियो बनाइब। अरे बुढ़ऊ, तनी चुप रहो। कार काहे हमें कुछ ठीक नहीं लागत बाटे। सही रे, तुमन कुल मांग के लेके आए बाटे, चटकीलवा दिस बाटे, ई कुछ औरे कारनामा किहो बाटे तुमन कुल ये। अरे ए अम्मा, अगर जो तोहका हमरन के ऊपर विश्वास नहीं हुए, तो जाए के चटकीला से पूछ आओ, फिर ओकरे बाद बैठ के यहाँ बतकही छाटो, भले गोभियो लेके आओ, बनावे सुनावे खत्ती, ऊपर से ना हुआ चार ठो बतियो सुनो, कि यस नहीं लागत है, बस नहीं लागत है। अरे अगर जो तोहे नहीं लागत बाटे, मांग के लेके नहीं आवा के बाटे, तो कौन में लागत है, का लागत बाटे कि चुरा के लेके आवा के बाटे हमरे सब है? ये बताओ, उहे दाल चाउर खात खात कचाई गए हैं, हमार जीव पाक गया दाल चाउर, दाल चाउर से ना। अब मैं यार अगर जो गोभी लेके चलाए ना, तो एक बाटन थोड़े कहिया छौंक भूज के बनाए बच्चे से ना, तो खाई जी समझे, थोड़े बढ़िया खाना खाइए, थोड़े दो रोटी जगह खाइए, तो हुआ बतकही छाटत बाटी तू कि हमें ठीक नहीं लागत है, भैया सही से मांग के लेके आई बाटे। अरे तुम्हें लागत बाटे अगर जो नहीं मांग के लावा के बाटे तो जाओ, जाओ पूछ आओ। ए देखत बाटी अम्मा, कितना बढ़िया गोभी बाटे, कितना बढ़िया फूल लाग बाटे, एकदम से ना कहूँ दाग ना धब्बा, एकदम से ना मस्त। अब बताओ, चटकीला बहिनी कहिया हमेशा तू गलते सोचत रही हो। आज दे दी बाटे इतना कुल नहीं तोड़ कहिया, तो तुहू पता नहीं का निका हुआ, नाटक किहे बाटी हो, ऐसा नहीं वैसा। हाँ, अच्छा, ये का बताओ तोरे लोगी, तोने सना कहन ना गन्ना छोल कहिया गेड़ जाए के लेके चली आयो, और गेड़वा लेके आए बाटू, भैंसिया काव खाई है, आए? तोहरे लोग का कहिया, तोहरे लोग का चली बाल दी हम, ये का बताओ तनिस तो हम तो। गेड़वा लेके चली आए होते, या गिने गोभिया ले आए होते, गिने गेड़वा लेके चली आए होते, तो कोई रो बाल उठते, अपन चौगो चांगर खाई लिए होते। अब खाली खाल गोभी पाई मारे एकदम सना ओथुआ के लेके चली आए, खाली खाल गोभी उठा कहिया। अरे भैंसियन को देखे बाटा हम, आदमियन के खाली खाल ना देखे बाटा, जानियो। अरे अम्मा, एक बतिया तुम्हें बताई दी है, अगर जो तोहरे समझ में ना हम परनवा निकाल के रख देबे ना, तब वो तोहरे लिए कमे रही। मने बताओ, इतना कुल गोभी लग रखे बाटी, तुम्हें तो खुश होत चाही। अब तुम्हारे कहिया वो भय बाटी की गन्नवा काहे नहीं छोड़े गई, गेड़वा काहे नहीं लेके आई? अरे नहीं लेके आए, मैं भूल गया, आज भूसा नहीं खा सकत हूँ हम। आय, महीना भर से अपने से दाल चावल रोटी खावा जात बाटे, तब तो नहीं। अरे दिन में भूसा खा लिया तो कुछ और हो जाई। अब गोभी लेके आए बाटी, चल दो का बनाई बनाई, बढ़िया सारा मस्त ना। एक नाते हम नहीं गए चूल्हे उल्हे। अरे ए निरहू बप्पा, पता नहीं काहे का हमार बना बहुत अजीब नियर होत बाटे, हमें कुछ ठीक नहीं लागत बाटे। एहन सही नहीं मांग के लेके आए बाटे गोभिया। अरे एका बताओ रे तनन कुल, कहूँ चोरी चकारी तो नहीं किया बाटे, चोरा वोरा तो नहीं लेके आए बाटे, हैं? एका बताओ, मैं सही सही बताओ, नहीं तो फिर जान जाओ, अगर जब हमें पता चला ना कि चोरा वोरा के लेके आए बाटे, तो हमसे बुरा के होई वही नहीं, एका जाने रहा तोरे सब है। अरे बूढ़ो, तोहर दिमाग हुआ कि का हुआ? ये का बताओ तू पहले। अरे लइके आए बाटी बिटिया में गोभी ओभी लइके आई, चलो ओका रखो, काट पीट दो, का दुई गोभी झुराई उराई जाए, अपन आगे बनावे करते हो जाई। तो तू हुआ मार के दिमाग में अपने 50 ठो ख्याल दौड़ावत हूँ, कहाँ से आए, कौन मेर आए, कैसे लइके आई, काहे के लइके आई, पैसा कौड़ी ना देना, बाजार नहीं लागे, दुनिया भर के बात सोचत बाटी तू, पता नहीं का निकाओ। अरे मांगिन लाए बाटी, लइके चली आई, चुराई लाए आई, गोभी हुए, कहूँ कहीं अपन मार मार के तो लइके आई बाटी, कहूँ के जीव प्राण तो नहीं ले ली बाटी, यहाँ ये का बताओ तू। अरे दीदी, ई तो चटकीलवा लेके आवत बा पुलिस, कह रही पुलिस लेके आई भरा तोहरे, तू सही में लेके आवत बाटे, अब बुढ़िया तो जे नाई दी अपने सबका हो दीदी, जे नाई दी बुढ़िया, कौनो जुगाड़ लगाओ बचे कहिया, नहीं तो आज तो समझ लो अपने लोग का कल्याण है एकदम से ना। अरे भाग रे बहिनी, परेशान ना हो, काव कही चार ठो बतिया तो बोली, बुढ़िया कहिया सुन ले, वो कहिया सुन ले, का कर गए, अब जब गलती करेगा बाटे तो का करबो, कब होई तो पड़ी ना। अरे काव खुसुर फुसुर किहे हो तोरे सब जनी आए मिलके, काव खुसुर फुसुर किहे बाटे हो? बताओ हमहू तो निशा हमहू सुनी तो। अरे का हो चटकीला बहिनी, कैसे चली आज हमरे घर की ओर, कैसे ऊपर आए पड़ी, कब्बो देखाओ खाए नाई पात रही हो, आज हमरे घर के मरी ना गया बाटे हो। अरे का बात बाटे, कौनो दिक्कत परेशानी बाटे, पुलिस उलिस लेके चली बाटे हो, कौनो परेशानी हो तो बताओ बहिनी। अरे काहे कान में कौने नाते आन बाटे बताई नहीं, तुम्हें नहीं पता बाटे, पूछो अपने दोनों ही महारानी से ना कि काहे कान बाटे कौने नाते आए बाटे, और ई गोभिया कहाँ से लेके आए बाटे ना बताई नहीं काहे दोनों नहीं कि कहाँ से लेके आए, मैं कौने नाते लेके आए बाटे, पूछो तो निशा तो, पूछो पहले ये लोग से ना। अरे तुरंत सही सही बताओ, गोभी कहाँ से लेके आए बाटे का कुलिया, हैं? तुरंत से कब्बे से नहीं पूछित बाटन कि कहाँ से लेके आए, के दीस, के नहीं दीस, तो कहत बाटी ये लोग कि हम चटकीला बहिनी दी बाटे गोभिया। अरे तू दी बाटे बच्ची? अरे हम दिए के तो देबे केहन बाटे, लेकिन ये लोग से पूछो करमवा कौन की बाटे पहले, कौन करम की बाटे? गोभिया दिए के तो हम ही दिहन बाटे, कि लियो ले जाओ बनाओ खाओ, लेकिन तो पूछो पहले ये लोग से ना। अरे ये लोग का बताइए बहिनी, हम बताई बा हमार वाली सुनो। ये लोग सवेरे सवेरे गई हैं, अजोर नहीं भय रहा, पहले तूरी है गोभी जितना तूर पाई है, ओकरे बाद हमार इतना पेड़ लाग रहा गोभी का, यहाँ पूरा तूर डारी है। अब तुही बताओ, इतना मेहनत से हम बोए रहन गोभी, अपन निराए भौरे रहन, सींचे रहन कि तैयार हो गया बाटे गोभी लगन में यहाँ बेचब। ये लोग बेचे से पहले हमार कहीं सत्यानाश कर दिए, हमार कितना नुकसान होइ गया बाटे, तू ही बताओ। यही नाते लइके बाटी पुलिस हम, हमार या तो भरो हरजाना, या तो लइके जा बंद करवाई जेली में ये लोग कहिया हम। अरे भौजी लोग, भतार काटा लोग, ये सीखियो अपने घरा, अपने महतारी से ना ये सीख के आयो रहा कि चोरी चकारी कर चलब घरा हम। तोहन से कब से पूछित बाटे हम, कहाँ से लेके आए गोभिया, हमें कुछ ठीक नहीं लागत है, सही सही बताओ। तो ये लोग का कहा थी कि हमें चटकीला बहनी दी बाटे, चटकीला बहनी से लेके आए बाटे। अरे बुजरा लोग, तनी सा इज्जत पानी ख्याल कर लिए होती हूँ कि आए, अरे कहूँ जान गई तो का कही है, अब लेके आए बाटे पुलिस ये, भोगो, भोगो, कहाँ इतना पैसा गाड़ के रखे बाटी हम कि चली जुर्माना दी, लेके जाओ बंद कराओ बहनी, लेके जाओ पकड़वाओ पुलिस से, लेके जाओ। अरे चुप रहो यार, लड़के मुँह थोड़े कहे चोराई लीन लेके चले जाइन खाए खातिर तो कौन बगत बाटे? आए, कितना हरजाना तार बाटे चटकीला, कितना हरजाना बाटे तार? लाओ बताओ, हम भरबे हम, समझू? और हमरे लड़कन कहिया आज के बाद कुछ बोली ना, उंगली भले ना उठाई। अरे पुलिस लेके चली आए बाटी घरे तू, एक चक्कर पुलिस लाके पहले हमसे पूछ लिए होती कि भैया हो ऐसे ऐसे बात बाटे, ऐसे कहीं बाटे तोरे पता ही है, तू लेके चली आए हमारे भैया पुलिस वाले से ना। अरे कौन है ये बदतमीज आदमी, हाँ? कौन है? एक तो चोरी करवाता है, ऊपर से सीनाजोरी करता है। अभी ना डंडा मार मार के तुम्हारा पिछवाड़ा इतना लाल कर देंगे, इतना लाल कर देंगे ना, तुम बैठने लायक नहीं रहोगे, समझे? चूतियागिरी वाला काम करते हो। एक तो चोरी की है तुम्हारी पतोह लोग, ऊपर से तुम अकड़ दिखा रहे हो। हाँ, हाँ, मारो साहब, मारो। इन्हें लेके जाके जेलिया में बंद करके ना, दो चार सोटा लगाए तो ना सुधर जाए। इन्हें मन बढ़ावा हुआ, इन्हें मन बढ़ावा हुआ कि हमारे पतोह लोग ऐसे करत बाटी। और तुम भी चुप रहो बुड्ढी, तुम बुड्ढी हो गई हो, लेकिन तुम्हारे पास बोलने का शऊर नहीं है, अकिल नहीं है दो पैसे का। वो तुम्हारा पति है, ये लोग तुम्हारी बिटिया के समान पतोह है, तुमको ऐसा बोलना नहीं है उन लोग को। ये बताओ मुझे तुम पहले। अरे ए मैडम जी, गलती हो गया, काव कही, काव बताई तुम्हें लोग से अब हम, आए, इतना पैसा गाड़ के हम कहाँ रखे बाटी कि चलिए इन्हें हरजाना दिए अब हम। तू ही बताओ तनिक तो, लेके जाओ, पकड़ के लेके जाओ, हमरे आँख के सामने से दूर कर दो साहब, हमार नहीं तो कपार फाट जाई, टेंशन के मारा हम मर जाबे। ए बहिनी, हम्मा हरजाना वरजाना नहीं चाही, और ना तो हम्मा ये लोग के बंद करावे के बाटे। पुलिस एकरे नाते लेके आन बाटे कि ये लोग थोड़े कहीं डराई जाए। अब बताओ, इतना मेहनत से ना लगाए के हम बोए वाए रहन, अपन बेरा सजाए रहन, ये लोग गई हमार पूरा उजाड़ दी बाटे। अरे उजाड़े से पहले एक चक्कर मांग लिए होती कि ये चटकीला बहिनी हमें बनावे खाए बाटे, थोड़े दे दियो, अगर जो हम ना दीत तो हमरे में बुराई रहा। अब बताओ, ओका पूरा हमार सत्यानाश करके चली आए बाटी, इतना नुकसान हो गया हमार, हम कैसे झेलब? तू ही बताओ तनिक तो, ये का बताओ? अब आगे कहीं हम और कुछ बोई, ये लोग चले और भी नुकसान कर दे, एक बजे हम पुलिस लेके आए और हमार कौनो ऐसा मन नहीं रहा कि चलिए ये लोग कहीं बंद कराई, जानियो, जवन तुमसे आरे आटे जूरे तो का हमार दे दियो, जितना हमार नुकसान भय बाटे। अच्छा, ये का बताओ तू पहले हमें, जब तुम्हें बंद नहीं करावे के रहा, ये लोग के थाने पे लेके नहीं जाके रहा, तो हमें लोग का यहाँ पूरी छाने खातिर बुलाए बाटू तुम? आए, हमारे लोग का टाइम बर्बाद खाली खाल कर दियो। जब अब सब ये मामला सुलटाई लिया रहा, तो का करे लेके आए बाटू हमारे सब कहिया? ये का बताओ तू, हमारे सब और कोनो केस देखा जाते हैं? अरे बहुत क्राइम होता साम्राज्य में यहाँ, राज्य में यहाँ, जानियो? ए साहब, चिंता ना करो, जवन तुम्हें चाही तवन हम दे देबे, जानियो? कितना पैसा कौड़ी चाही, अब्बे निकाल के चलो घरे तुरंत दीत बाटेन। और हमें केहू के बंद संद नहीं कराओ बाटे, हम खाली खाल लेके आ रहे हैं तोरे लोग के बलाखिया कि ये लोग थोड़े डराई जाए, जानियो? और साहब, थोड़े कहीं डराए धमकाए दियो, तौने दोबारा ये लोग ये गलती ना कराए। हमें बेरी बारह कहीं अपन सब्जी खेती करे बाटे, आज कहीं ये लोग गोभिया तूरी आए बाटे, बिहान कहीं और कुछ बोई जाए, नुकसान कहीं आवे तो एक नाते बला लेके आए बाटे, जानियो? देखो, एक बार बता दे रहा हूँ तुम लोग को, कान खोल के सुन लो, आज तो गलती कर दिए हो, ये पहली गलती था, माफ करता हूँ, लेकिन दोबारा आज के बाद देखा या सुना कोई गलती तुम लोगों ने किया है, तो एक बात जान लो, मेरा डंडा रहेगा वो भी तेल लगा के, और तुम लोग का पिछवाड़ा इतना ठोकूंगा, इतना ठोकूंगा ना कि तेल लगाने लायक, हल्दी लगाने लायक, बैठने लायक नहीं रहोगे। एक बात समझ लो, हमारा नाम है खड़क सिंह, और खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियाँ, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। जब हमारा डंडा खड़कता है ना, तो अच्छे अच्छे की खड़क जाती है, समझे? अरे साहब, तोहरे आगे हाथ जोड़ित बाटन, आज के बाद हमरन से या हमरे परिवारन से ऐसन गलती कब्बो नहीं हुई। राम दे, हम का बताई, हम तो जाने ना रहन कि ये लोग ही कर्म कांड कइके आई बाटे। हम तो कहेन न कि जाए के गन्ना छोल लाओ, भैंसन के चौवा चांगर के खवावे के कुछ नहीं बाटे, यही बदे भेजे ना ये लोग कहीं हम। अब हमें का पता साहब कि ये लोग खेतवा में पहुंच गए हैं चोरी चकारी करे, हमें ऐसन कब्बो नहीं पता रहा साहब, सही में बताई बाटन। अब आज के बाद ये गलती नहीं हुई, हम तुमसे कही बा, वादा कर दे बाटन हम तुमसे। हाँ चटकीला बहिनी, जितना पैसा तोहार भय बाटे नुकसान, ओका जोड़ जाड़ के बताए दियो संझा ले अब्बे। सबेरे तोहार बैंक से निकाल के लाए के हम दे देबे। जानो, आज तो शनिचर हो, दोपहर होई गया बाटे, अब बंद होई गई बैंक। अब बिहान संडे हो, बिहानो बंद रही, सोमवार का पैसा निकाल के लाए के हम तोहार दे देब, जितना नुकसान भय होई। और परेशान ना हो, लड़के हुए तोरी लाइन तो का बाबा। अरे हाँ, हाँ बुढ़ऊ, लड़के लड़के बोल कहिया तू तो मूड़े पे चढ़ा लिए बाटो। आज कहिया गोभी तूरी बाटे, बिहान कहिया जाए का और कोनो बड़ा हादसा कर डारे, तो भगबो ही। अरे बताओ, गोभी तूर के लइके आए बाटी, अरे मांग लिया होती तो का चटकीला बहिनी इतनी बुरी नहीं बाटी कि ना देती। को चटकीला बहिनी? हाँ बहिनी, इतना बेकार हम ना बाटी कि केहू कहिया खाए वाए के ना देका फूल हम। अरे मांगे होती एक फूल नहीं, चार फूल हम देतन, लेकिन तो हमार नुकसान इतना होई गया बाटे, बताओ का करी अब हम। तो अच्छा छोड़ो बहिनी, रह दो, हटाओ, एक चक्कर गलती कइ दी, कइ दी, लेकिन दोबारा कौनो चीज भी करे से पहले एक चक्कर पूछ जरूर ली है। अगर जो ना दी हम तो हमार बुराई बाटे, हमरे में गलती बाटे। अब बताओ, बिना मांगे पूछे गए वैसे नुकसान कइ डारे, कौन फायदा भवा? अरे चटकीला बहिनी, हमरे से हाथ जोड़ के माफी मांगित बा तुमसे, ऐसन गलती दोबारा हमरे से नाई होई, माफ कर दियो, दूसर गलती नाई करब हमरे सब। अब का करी, गलती होई गवा, बहक गवा, इतना बढ़िया बढ़िया गोभी देख के हमरे सब। ओ भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई तो कमेंट करके चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस किया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।